आज क्या है? 26 जनवरी। 26 जनवरी। अमर रहे। भारत माता की। जय। जय। तो बच्चों, सबसे पहले हम लोग राष्ट्रगान गाएंगे, उसके बाद फिर आगे का कार्यक्रम होगा। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंधु गुजरात मराठा, द्राविड़ उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग। तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मांगे। गाए तव जय गाथा। जन गण मंगलदायक, जय हे भारत भाग्य विधाता। जय हे, जय हे, जय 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 हे। तो बच्चों, नून रोटी खाएंगे, भारत को बचाएंगे। सब बच्चों का कहना है, अनपढ़ नहीं रहना है। कर दो जाकर ये ऐलान। अरे भारत माता मेरी जान। हाँ, तो सभे पंचे मिल के आज बढ़िया बढ़िया देशभक्ति गाना गाओ। हमार दर्शक लोग सुनत हैं और देखत हैं। सही कहे मोटकनी, सही कहे। हाँ, बढ़िया है, सब बढ़िया लागत हो। जल्दी जल्दी सब लोग आपन आपन देशभक्ति सॉन्ग शुरू करो। आ हम मिठाई लड्डू सबका बांटी। हाँ, लड्डू बांटे जाए। आ जौन कम से कम जौन किराया पर सगरो सूट लइके आए हो, पहिने हो साड़ी सूट, ओकर तो दाम तर जाए। काय अम्मा, तुहू ना यहीं आए के एक कुल बतावत हो। हमरे पंचे सुनिहे तो का कहिहे कि हो ले पैसा नाई रहा, किराए पे लइके आए पहिने हैं। अरे नाई रहा तो किराए पे लई आवा गए, कम से कम अपने देश के खातिर इतना तो कई सका जाता है। अरे कौनो बात नाई है, कौनो बात नाई है मोटकनी। जल्दी जल्दी बढ़िया बढ़िया देशभक्ति सॉन्ग सबे शुरू करो अपने अपने वसरी पारी। एक एक भक्ति गीत, एक एक देशभक्ति गीत सब गाओ। हाँ त भैया बहिनी लोग, जानत ना हो, पहले हमहू सुनत रहन, हमरे दादी आजी काकी नानी सब सुनावत रहिन कहानी। अउ मोबाइलिया में, टीविया में अब तो कुल देखे के मिलत बा कि केतना देश के अपने खातिर, देश के आजाद करे खातिर केतना वीर लोग शहीद होइ गए। वहाँ केतना लोग शहीद होइ गए, मने शहीद नहीं भुलाइ गए रहन, केतना लोग शहीद होइ गए। अरे वहाँ से जमहन से नौवा बा का ना है, महात्मा गांधी, सुभाष चंद्र बोस और का है ललकनी, तै बताओ, हमरे याद नाई आवत है। आओ तनी तै बताओ तो। जीजी, अरे हम त लिंटरवा पढ़बे किया ने, लिंटरवा। अरे नहीं, नहीं, लिंटरवा नहीं, का कहतीन इंटर। हाँ, इंटर हम त पढ़बे किया है। का नाम है? अरे जीजी, जानत ना हुआ और? अरे महात्मा गांधी रहे, सुभाष चंद्र बोस रहे, जवाहरलाल नेहरू रहे, चंद्रशेखर आजाद रहे, और का नाम है, भगत सिंह रहे। बहुत ऐसन शहीद होइ गए, ऐसन वीर लोग अपने देश का आजाद करे खातिर जीजी। हाँ, तो भैया हम ज्यादा पढ़े लिखे नाई है, 5 तक पढ़े है, ज्यादा कुछ नाई जानित बा। सब देखा, सब शहीद होइ गए अपन देश आजाद करे खातिर, नाई तो पहले हमरे सब लोग अंग्रेजन के गुलामी करा जात रहा। मने हमरे सब नाई, हमरे के दादा पुरखा सब लोग करत रहिन हुई है। और आज तो देखो सब अपन जान दे दे के आजाद कर दिन देश, तो हमरे लोग आजादी से अपन अपने मन के जिंदगी जीत बा। तो काहे ना वही खुशी में एक ठू, दू ठू, चार ठू राष्ट्रगान होई जाए, मने राष्ट्रगीत, देश गीत, जवन जकरे आवत हुए, सबे मिलके गाओ भैया, सबे मिलके गाओ शहीदन पर। हाँ, और एको खुशी के बात है, अबही जल्दी देखो राम जी के प्राण प्रतिष्ठा भय है, अबही लहर बहर सब कुछ राम जी के चलत बा। सबे पंचे मिल के तनी देश गीत गाओ, अबही सब लोग राम भजन में बाझ है, लेकिन अपन देशभक्तन को याद करे के जरूरी बा, काहे कि सब लोग जान दिए रहे अपने देश खातिर। तो चलो शुरू करो। जल्दी जल्दी सभे गाओ पंचे सभे, हाँ गाओ जल्दी से, हम मिठाई बांटी, देखा लड्डू लइके खड़ी हन, तोहरे सब जैसे गीत गौनाई खत्म करबो तैसे हम लड्डू बांटब, जानियो। हाँ नहीं तो कब से हम इंतजार करी थे, शुरू करो, हमहू सुनेबे, हमहू सुनेबे जौन हमरे याद होई। ऊ नदी के काम का जेमा पानी ना होए, ऊ नदी के काम का जेमा पानी ना होए, आ ऊ आँख के काम का जेमा आंसू ना होए, आ ऊ दिल के काम का जेमा धड़कन ना होए, आ ऊ जिंदगी के काम का जेमा वतन खातिर प्यार ना होए। बोला जय हिंद, जय भारत। लहर लहर लहराई हो मोरा झंडा तिरंगा, लहर लहर लहराई हो मोरा झंडा तिरंगा। हमारे तरफ से, अरे उठो जवानो, देश के खातिर हो जाओ तैयार, दुश्मन ना कर डाले भारत माता पे वार, दुश्मन ना कर डाले भारत माता पे वार। जो भारत माता को आंखें दिखाएगा, सीमा के पार वो फिर वापस ना जाएगा। सुनो जवानो, थामो तिरंगा, सुनो जवानो, थामो तिरंगा, है भारत की शान, दुश्मन ना कर डाले भारत माता पे वार। देशवा हमार भैया, देशवा हमार भैया, आन बान शान बाटे, जान बाटे। बाटे ना, कि मोरा देशवा महान बाटे जान बाटे ना, कि मोरा देशवा महान बाटे जान बाटे ना। हमरे तरफ से, मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन, इसके वास्ते निसार है मेरा मन मेरा तन, ऐ वतन ऐ वतन ऐ वतन, जाने मन जाने मन जाने मन। भारत है मेरा रहेगा हरदम, मर के भी इस पे हम आने न देंगे गम। भारत के लिए हमको अब खून बहाना है, भारत को बचाना है, दुश्मन को मिटाना है, चाहे जान जाए, मुश्किलें सताए, भारत है मेरा रहेगा हरदम, मर के भी इस पे हम आने न देंगे गम। हम हिंद के वीर सिपाही हिंदुस्तान पे जान लुटा देंगे, कश्मीर हिमालय के खातिर हम अपना खून बहा देंगे। हम हिंद के वीर सिपाही हिंदुस्तान पे जान लुटा देंगे। देशवा पे भइले कुर्बान हो, कुर्बान हो, केतना माई के ललनवा जवान हो। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक थे सांस लड़े वो, फिर अपनी लाश बिछा दी। हो गए वतन पे निछावर, वो वीर थे भारतवासी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। अरे अम्मा, तू तो बहुत बढ़िया गाना गाई हो। तब का जाने है मटकनो, हमरे कुछ ना आवत जात है। तो सबे पंचे लोग सुन लियो, आज 26 जनवरी है और सब जने रैली निकाले सगरो स्कूल से, और हमरे सब का ना निकाले जाइत बा। 26 जनवरी के ढेर सारी शुभकामना, बहुत बहुत बधाई, हैप्पी जनवरी। बोलो भारत माता की जय, जय। 26 जनवरी।